रक्षाबंधन आई, देखी हमार भैया बम्बई से आवा कि नहीं आवा, फोन मिला के देखी। ई भौजी हमारी ऐसी है कि फोन करके बतौतो नहीं ने कि कहूँ ऐसा ना होए जौन है कि बहिनीवा का, नंदीवा का बोलाई ले तो खर्चा पानी लागी जाए। बड़ी चालू चालाक है। अब सीधा डायरेक्ट अपने भैये का हम कॉल मिलाई थे। 4-5 दिन से आज मिलाई थे, कॉले नहीं लागत। आज देखी भला मिलाई के। सनिन्ना वही जब हमका याद आए रही अपने भैया के, तो का हमार भैया के याद ना आवत होई हमका? राखी बंधवावे खातिर जरूर अपनी बहिनी के याद करत होई। हेलो। अरे नमस्ते भैया। ए भैया, 4-5 दिन से तुहार फोन लगाइत रहे ना, लगावत लगावत आज लाग है, तुहार फोने नहीं लागत रहा। हाँ बहिनीवा, थोड़ा फोन रहा खराब, नवा फोन लीना है। ए भैया, बम्बई से आए गए कि नहीं आए गए? हाँ बहिनीवा, बम्बई से काल्हिन तब आयन है, और रक्षाबंधन आई है, अब राखी बंधावे ना उबे? अरे भैया, यही तो हम चाहते रहे ना। ए भैया, भौजी के लगे फोन मिलाइत रहे ना, आ कहित रहे ना, अबे 4-5 रोज पहिले से बात भई अम्मा से, भौजी से, तो अम्मा तो कहत रही हमका पता ही नहीं ना आए रहे तुम्हरे भैया कि नहीं आए रहे। अब भौजी कहत रही हमका नहीं पता। मुदा कहू बताइस नहीं ना, देखो अचानक ही आए गयो। सही में नहीं कहू का पता रहा रे बहिनीवा, न तो अम्मा का कुछ बतायन रहे और न तोरी भौजी का। सीधा डायरेक्ट आए गए बिना बताए, सरप्राइज दीना है सबका। अरे भैया, ई तो अच्छी बात कहे है। ए भैया, फिर हम रक्षाबंधन लेके आई थे। ए बहिनीवा, हमारी बात तू ध्यान से सुनो। का है भैया? ए बहिनीवा, हियाँ रक्षाबंधन लइके आवे के जरूरत नहीं ना। अपने भौजाई का तो जनता है, हरी हरदई लइके आवत है, कुछ दिए नहीं दिया तो अपने सामानवाई। और का है ना, तोरी खातिर हम तगड़ गिफ्ट लइके आयन है बम्बई से। तो ऐसा है, हम हुआं आए जाबे, अब राखी बंधाई ले आबे, हियाँ आई है तो फिर तोरी भौजीवा के जनता है, दिए ना दई। अरे भैया, ऐसी बात है तो ए भैया, फिर तुम हियाँ चले आओ, हमहू पाई जाब छुट्टी। आ जौन है कि वैसे हमारी नंदे वंदे आए रही सब कहू, तुम हियाँ चले आओ, जौन तगड़ वाला गिफ्ट लइके आया है, हियाँ दे दिहवा है हमका। भौजइवा हमारी एकरास तो करता ही है। हाँ, यही खातिर हमार छोटकी बहिन तोरी खातिर हर हर दई खाली 100-101 रुपया पकड़ाई दियात है। तोर भौजी अब की तगड़ गिफ्ट लइके आयन है, तो खाना वाना बनाए ले बढ़िया बढ़िया, आ तोर भैया आई जाई टेम से, टेंशन ना ले घंटा 2 घंटा में। अरे भैया ठीक है, खाना वाना का टेंशन ना लिया, हम बनाए लई थे। का भरे मंझली जइहे न राखी बांधे? अरे का बताई जिज्जी, जाई तो मुला हमार भैया बम्बई से आवा, हमारे खातिर तगड़ तगड़ गिफ्ट लइके, तउन मिनहा कर दिहिस, कहत कि का करिया हियाँ आए के, तोर भौजीवा एकरास करी गिफ्ट दिए में, आ हुआं आई जाबे हम गिफ्ट लइके, हुआं राखी बंधाए ले आबा। अरे ये तो बढ़िया ही बात है। हे बड़की जिज्जी, हमरे साथे मिलके ना अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया खाना बनवाए ले, हमार भैया आवत है। हाँ हाँ, काहे नहीं, जैसे तोहार भैया जैसे हमार भैया है। हाँ, अब तुम्हरे तो वैसे भैया नहीं बड़की जिज्जी, हमरे भैया की तई मेहनत कर लिए, थोड़ी खाना वाना बनवाए लिया। हाँ हाँ, वो तो भैया हमार भैया हमारा आए भाई। चलो बड़की जिज्जी, फिर तैयारी करा जाए खाना पीना का। चलो, हमरे तो भाई दिहे नहीं न भगवान, सनिन्ना वही सबके भाई आवत है, सबको अपने अपने नैहरे जात है। जौन है कि सबके भाई राखी बंधावत है, हमरे न भाई भगवान नहीं दिहे। चलो मंझली के भाई आई जाई तो मौके पे यहाँ हमहू बांध दिया बे राखी। अब की सनिन्ना हमारी मन जाई है। ए बड़की दीदी, बहुत जरूरी काम है। हाँ रे छोटकी, बोल। ए बड़कई दीदी, हमार भैया आवत है राखी बंधवावे हमसे। आ ना हुआ तो तिनी के अच्छा अच्छा आइटम साइटम बनवाई दे तू, का है ना, तुम तो हमार आदत जनतु है, चूल्हे के लगे बैठ के हमका बनावे का मन नहीं करत है। यही खातिर तो हम नैहरे नहीं जाए रहे ना। तो का नैहरे में तो तुम्हारे बच्ची भौजाई है, आय? तुमका तो बढ़िया नैहरे जाए के चाहत रही, नीक नीक आइटम साइटम भौजइवा खुदे बनाए के धरतई। अरे बड़कई दीदी, भौजाई होते तो फिर हम यह बात काहे करबई करीत? भौजाई 2 रोज पहिले न चली गए सनिन्ना मनावे अपने नैहरे। अब बचे बप्पा और अम्मा और जौन है कि भैया। अब भैया तो हमार कहत रहा कि ए दीदी, तुम जौन है कि चली आओ, हियाँ बना खावाए। मुदा बहिनी जनतु है बड़की दीदी, हुआँ जाबे तो हमार कुर्दा सही होई जाई। हाँ, नहीं तो एक तो हमरे घर में गैस पेस है नहीं नैहरे में, यहाँ वहाँ चूल्हे में बनावे के परी, हमार हिम्मत नहीं परत है। ई ठई दरे पहिया साथे तुम बनवाए दे तू, आ भैया के बुलाई ले, आइटम साइटम खवाई दिया बे, आ टिफिनवा में पैक करके अम्मा बप्पा का भेजाई दिया बे। चलो फिर ई तो अच्छी बात है, भैया का बुलाई ली हो तो, लेकिन चली जाते तोहरे बाप महतारी का जू थोड़ा दूसर होई जाते बहिनी। अरे बड़कई जिज्जी, जू दूसर ना होई, हमका पता हमरे बाप महतारी का लीला है, नहीं तो हमका देखते होई जाती ढीला। वो का है ना, रक्षाबंधनवा में यहाँ 50 रुपया हमरी महतारी के निखारत ही। अब भईवा हियाँ आई जाई तो हियाँ भला थोड़ा दई लई लई। अब महतारी के आगे तो और नहीं, महतारी हमारी खुदे वही तन के कंजूसिन, दिए नहीं दियात। अरे बच्ची छोटका, जा भागव, तुमहू अपनी महतारी के बेइज्जती करतू है। अरे नाहीं बड़कई जिज्जी, बेइज्जती वाली बात नहीं। अब तुम अपनी आही तो तुमसे बताइत है, हमार सग्गई जेठानी आही, बहिन की तरह हमरी बड़ी, तो तुमसे बताए देइत, कहू से कहियो ना, हमारी महतारी बज्जर के कंजूसिन है। अच्छा चलो बच्ची, छोटका बना कहा, नैहरे के बुराई नहीं कीन जात है। चलो बड़कई जिज्जी, हाली से बनाई दे तू। आज हमार भैया नेग चार कुछ तगड़े दई, नैहरे जाई त पाई त नहीं महतारी के आगे, अब भैया हियाँ आई त अकेले में फुसलाए ले अब। चलो बहिनी, अच्छा चलो। तो बाल्टी में पानी काहे का लिहे जात है? अरे बड़कई जिज्जी, नहाए धोए के खाना वाना बनी ना। चलो मंझिला के भाई आ रहे हैं, तुम्हरी भाई इकट्ठा बन जाई अपन आइटम साइटम। चलो चलो, हमहू नहाए धोए आई तो बनवाई। चलो भगवान हमरे भाई नहीं दिहे, हरदई सनिन्नो नहीं मनाए पाइत, लेकिन अब की छोटके के भाई आए रहा, मंझली के भाई आए रहा, अब की कम से कम रक्षाबंधनवा में दोनों जनन के भाई के राखी बांध दे आबे। अब की भाई के कमी महसूस ना होई। कहा हमारी बड़की जिज्जी जल्दी जल्दी बनवाए लिहिन इतने सारे आइटम साइटम, समोसा बनी गए, गोझिया बनी गए, पूड़ी बनी गई, अब बस ये आलू का सब्जी बनावे के रही गई। ए बड़कई जिज्जी, तुम्हारा बहुत बहुत धन्यवाद, कहा बनवाए ली हम, नहीं तो हमारी लगता है हम तो जाना खिचड़ी ना बनाए पाइत। ए मंझिला, का तुम्हारी भैया आ रहे का? तुमहू ना जइहे रक्षाबंधन अपन नैहरे? नाही रे छोटकी, हमहू ना जाबे। उ का है ना कि अब कहे तो ना चाही, नैहरे का बुराई ना करे के चाही, मादा अब का करी, हमार भौजइवा ना नेग चार हमार भैया दिया तो बहुत अकरास करत है। यही खातिर हमार भैया बम्बई से आवा है कुछ बड़ा तगड़ गिपट लइके, तो कहिस कि हुआँ आई जाबे तो मैं भौजइवा हियाँ दिए न दई, तो हुआँ राखी बांध दी हो। तो यही खातिर त तने सारे आइटम साइटम बनवाए न भैया खातिर। तो हमहू तो हमारा भैया हियाँ आए रहा, हमार भौजइवा का है ना कि चली गए अपने नैहरे, अब हुआँ केहू बनावे खवावे वाला है नहीं ना, अब हियाँ से जाई तो हुआँ मेहनत करे के पड़े। अब 5-5 हजार का साड़ी लेके आए कल्लू का बाप, आई अब पहिर के जाई नैहरे, अब पता चले हमारे महतरीवा कह दिए कि चला चूल्हे में बैठ के खाना बनाओ, तब तो हमारी गई शोभा सब पानी में। यही खातिर हम कहा भैया हियाँ चले आओ, हियाँ नीक नीक आइटम साइटम बनवाए दिया बे बड़की जिज्जी से, अब वही के बाद ही तुमहू खाए लिहा, आ टिफिनवा में पैक करके दे दिया बे अम्मा बप्पा के, वो पंचे खाए लिया है। वाह वाह, का दिमाग लगाया है। मने तोहार भैया खाए, भैया का महतारी बाप खाए, हमरे बाढ़ है तउन गाँव भरे खवाउबे, भंडारा रचा हमरे घर में। का रे, हैं? कोई कहिस रहे नानी वारी अपने भैयन कहिया बुलावे का? देख नहीं ले तू का का बनाइनी है। समोसा बनी है, गोझिया बनी है, पूड़ी कचौड़ी बनी रही है, का नहीं तो। का नानी हो रे? हैं? के कहिस रहा अपने अपने भैयन का बुलावे का? अपने अपने नैहरे जातू, हुआँ बनौतू खातू, हैं? हियाँ इतना खर्चा खराबा करे के जरूरत रही? बुलाए बुलाए अपने अपने भैयन का हियाँ भंडारा कई रही, हमरे बाढ़ा तो हम खवाई सबका। ए बूढ़ा, ज्यादा चनचना ना, हमरे मनसवा का कमाई आए। नानी, तोहरे मनसवा कमाई आए तो हमारा तो कौआ आए, हमारे बेटवा आए, हमारे बेटवा कमाई आए, हमारे बेटवा कमाई के लावे तो इनके पंचन के नैहरे वालन का लीलावे। ए बुढ़ंचा, रोज रोज हमरे भैया हुआँ नहीं बैठी रहत हियाँ, और जतना आज खा लिया है, वतना ते त्योहारी मइहाँ अपन लइ लइ आए, आधा कर दिहिन। ज्यादा चनचना ना, हमरे मनसवा का कमाई आए, उड़ाए ना है। जब धरे रहे 1500, लइके सब सामान आए, तुमसे नहीं मांगे नी 1 रुपया। हाँ, नहीं तब का, हम खुदे अपने परसवा से निकाल के सारे मैदा लायन है, चीनी लायन है, तेल लायन है, हम छोटकी मिलाए के का तुमसे मांगेन सासू अम्मा? जौन तोहरे पंचन के परसवा में पैसा घुसे हैं, वहाँ हमरे बेटवन के कमाई आए। अच्छा तो बुढ़ंचा, तोहार बेटवा हमारा कुछ लागत है कि खाली तोहार बेटवा ही लागत है? निका डेराए के कहू रही, बियाह करेन भाग के थोड़े आए न है, हैं? हमरे मर्दे का कमाई आए। मर्दे के कमाई आए, हमरे बेटवा के कमाई उड़ाए रही, शर्म लिहाज नहीं लागत, हमरे बेटवा के कमाई सबका खवाए रही, भंडारा करी है। नाही बुढ़ंचा, खाली तोहरे सुनी, जौन तुम कहा वही करी, हमरे मर्दे के कमाई है, डेराई काहे? अब सुना बूढ़ा कान खोल के, अरे 24 घंटा घूंघट मा बूढ़ा जी हम रहब ना, मॉडल जुग कई कनिया हई, एतना सासत साहब ना, सास ससुर के आगे हमहू लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे, खाई अपने मर्दा कई कमाई, डेराई काहे। बतिया त यह ठीक है कहा त, आखिर यहू त मर्दा है हमारे बेटवा। कहाँ चली जातू बुढ़ंचा भागत, तिनिक और सुन लिया। ई छोटकी तो ऐसा जवाब दीस, बुढ़ंचा भाग ठाड़ी भई। बुढ़ंचा का बेटवा है, मने हमारे कुछ आबे न करे। हेलो। हाँ बहिनी, वहाँ रत्ता नहीं पाए रहन। अरे तोरे घर के कोलिया कौन आए, नंबर 2 वाली आए, दहिने वाली कि बाएं वाली, समझे में नहीं आ रहा। अब का है ना कि 7-8 साल बाद ही आयन तोरे ससुरे, हमरे समझे में नहीं आए रहा। अरे भैया, तुमहू जा कही अइहा ना अपने बहिनी खिया तो रत्तवा भुलाइन जइहा। एक काम करो ना, केहू से पूछ लिया, जौन कुआं वाली गली है, वही कुआं वाली गली चले आओ, सीधा पकड़ के। हमार घर समनवा तो देखात है, पिपरे के आर पेड़ बा, अरे हाँ, अबे पिपरे के पेड़ है तोरे दरवाजे? हाँ भैया, पिपरे के पेड़ तो हइये हमरे दरवाजे। सीधा चले आओ, वहाँ कुआं वाली गली पकड़त है। हे बहिनी, वहाँ कुकुर भौंकत कटा है तो नहीं ना? अरे भैया, तुहूँ जैसे डेरात हो। आए कुकुर है तो वहीं, गाँव के कुकुर काटत नहीं ना। चले आओ सीधा। ठीक है बहिनी, वहाँ आए गएन, हम नंगचियाइन गएन, तोरे गाँव के अंदर है ना। हाँ हाँ भैया, आए जाओ, खाना वाना सब तैयार है, आए जाओ। हे बड़कई जिज्जी, असना हाथे बस ई आलू का सब्जी बनावे के रहि गे, तौधी तुम छौंका। भैया हमार आइ नहीं गवा है, हमहू जाई तनिक साड़ी धोती पहिर लई, रक्षाबंधन मनाए लई, अखी राखी वाखी बांध लई, जौन है कि आइटम साइटम सब बनी नहीं गई है। हाँ हाँ, काहे नहीं, जा तैयार होई जाओ जाए। चल रे छोटकी, हम जाई था फिरी। हाँ हाँ, जा मंझिला। तोहू अपने भैया का फोन लगा के पूछ लेती तो तोहू साड़ी धोती पहिर लेती जाए, तैयार होई जाती जाए। हाँ बड़कई जिज्जी, कहत तो तुम सही है, ला पूछ ले कहाँ पहुँचे। हेलो। हाँ दीदी। अरे छोटकौना, कहाँ पहुँचा भैया? बस दीदी, गाँव नंगचियाइन गएन समझाओ। अच्छा तो भैया फिर कै मिनट में आई जइहा? अरे दीदी, बस 10 मिनट में हम पहुँचइन वाले हन, पुलपा हन तोहरे गाँव वाले पुलपा। अच्छा अच्छा भैया, नहरवा पा? हाँ हाँ दीदी, वही नहरवा पा। चला भैया फिर रखी, हमहू तैयार होई जाए, तैयारी बनाई रक्षाबंधन का, राखी वाखी सजाई लई फिर। हाँ दीदी, रेडी रहा तो। ए बड़कई जिज्जी, हमारा भैया बस 10 मिनट में पहुँचे वाला है, ई नहरवा पा आइ गवा। तो एक काम करो ना, जा तोहू साड़ी धोती पहिर लिया जा, हम बस आलू की सब्जी छौंक लई, तो फिर हमहू तैयार होई जाई। ठीक है बड़कई जिज्जी, हमका पंचन का जरूरी है, राखी बांधे का, रक्षाबंधन हुआ है, तुम तो नहा तैयार होई है, चली जाई, हम तैयार होई जाए जल्दी से, हमहू सब्जी उब्जी छौंक लई, फिर दोनों के भैया आवत ही, आपन राखी बांध दई। अब की भगवान हमारी मनोकामना पूरी कर दिया है। हमका नेग चार कुछ ना चाहिए, नेग चार दिया है, एको रुपया हम ल्याब ना। हमका कौनो लालच नहीं ना, लेकिन भगवान हमरे एक ठे भाई दिहे होती त हमहू राखी बांधित, रक्षाबंधन मनाइत। लेकिन भगवान अब की दुइ दुइ ठे भैया हमही खातिन भेज दिहिन। जैसे हम अपने कृष्ण भगवान से कहित रहेन, काली मनमा हाथ जोड़े प्रार्थना करित रहेन, अब भगवान हमार देखा सुन लिहिन। चली जल्दी सब्जिया छौंकी दई, तब जल्दी से चूल्हा उल्हा बुताए के जाए, तैयार होई जाए। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए मेरे भैया की कलाई में। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। पहिली राखी मोरी पूरब दिशा गईली, पूरब दिशा गईली, पूरब दिशा गईली। दूजी राखी मोरे भैया की कलाई मा, उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई मा। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई मा। चलो जल्दी से बस सब्जी छौंक दे, तैयार होई। ए भैया, हमार गिपट नहीं देखात है। मिली बहिनी, वहाँ मिली, पहले राखी तो बांध दे। का जनी हमार दीदी का करत है? ए भैया, दीदी तोहारी बस